भैया? अरे भाई, हम जात रहे अपने बहिन के हन। गठरी इधर लेके आ रे। इधर, इधर ले आओ। अरे भाई, एमन खाली ढूंढा, लाई, चूरा, गोभी, मुरई, ये सब है भाई। जौनपुर के बहुत प्रसिद्ध मुरैया ना, वह है। बतावा, खिचड़ी धीरे धीरे निचकाइ है, आइ गयल दिन, पता ना चलत ह कहाँ हन, कहाँ नाहीं, पूछत नाहीं है कि हाँ, खिचड़ी जाई बहिन बिटिया किहन कि न जाई, हैं? जब देखा तब सड़ुआइने से फोन कइके बिजी, एक एक घंटा, आधा आधा घंटा बतियावत रहिहन। पता नहीं का दुखा सुखा, रोज सरवा नहीं तो बतियावत रहिहन। और सारे ससुर से, बूढ़ा से, जब होई तब फोन आइ जाई। पता नहीं का बतियावल है। अब बहिन बिटिया किहन पूछबो न करिहन कि हाँ, हफ्तन होइ जाई, महीना चल जाई, फोन कइले कि हाँ, हाल चाल मिली कि न मिली, कैसे बाहन, कैसे नाहीं बाहन। का करिहैं हो भइया, का करिहैं हो भइया, का करिहैं, हई जाड़ा में रड़ुआ। सड़ुआइनी का। हेलो। हैप्पी न्यू ईयर जीजा, नमस्ते। हाँ, खुश रहा, खुश रहा। और हो जीजा, मजे में बाहा? और ठीक है उहे। और घरे के परिवार सब? बढ़िया है सब। हमहू सब ठीक है बाही। छोटकी सड़ुआइनिया कहाँ है? छोटकी के पूछा था, हमसे का भयल? अच्छा, तोही से बतियाई? हमही से बतियावा। या उठन सब बढ़िया हउए। घूम जाता, ठंडी बहुत तेज लगत है। तोरे घरे का आई, खिचड़ी आइ गइल, बहिन के हन जाए खाओ। अरे जीजा, उतर। तोरे के हन आई? अब तो एक बार घूम जाता। चला, जब इतना प्यार से कहत हो, तो पहले तोहरे घरे आवत ही ला, बाद में जाब उहाँ। के छोड़ता, पहले यहाँ ठंडी लगता उतर, जब देखा तो बहिने के यहाँ जाए के मार करला। बाद में फोन करब, आए? लगा तो घरे बतियाई है। चल, अच्छा, ठीक है, बतिया ले अपने मम्मा से पहले। ठीक है। पता नहीं घरों वाले कभी कहाँ देखी पहले। माई, अरे, तो घरवा बंद है, कहाँ गए सब जने? मम्मा को फोन आवत रहल, चल देखी छते पे हन का। चली देखी छते पे, पता चली छते पे होइहैं। घरों वाले का आदमी कहाँ ताला बंद कइके रहा लेन। देखा, फिर सड़ुआइनिया फोन कइ दिहिस। हेलो। जीजा, बतिया भा मम्मा से? ठीक हउआ। अरे, मम्मा के फोन आवत रहल, तनी बतियावे के। हमसे बतियावम का भयल है? और सब बढ़िया है? हाँ, ठीक है हो। कहाँ है बतियावत है? ये है हो, तोसे पूछत है। रखा थी, ले, रखा थी। अरे, कैसे बतियावत है? वह सड़ुआइनिया फोन करे रहल। ये सड़ुआइनिया साढ़ू से बतियैबे? ये कुल बतियैबे? खिचड़ी उचड़ी आल हो, नजदीक आइ गयल हो, बहिन बिटिया किहन पहुँची कि न पहुँची? हाँ, पहुँची, का भयल, बोलबा? आयल है कमाई के, ओको आकर पूछे, हाँ? कि हाँ, आल है कमाई के, हला जौन कमाए धमाए है ले, आ खिचड़ी पहुँचावा। पहुँची हो? के कहा तो सड़ुआइनी से खाली बतियावत रहे। दिन रात सड़ुआइने साढ़ू, अब बहिन बहनोई न काम दइहैं। नहीं दइहैं। तब उ सबसे बात ना कही जाए। कर ली। 10 दिन, 15 दिन पे फोन कर ली। करल चला, उते पता चली। अच्छा, ई बतावा, लाई चूरा कुल जुटी, गट्टा, रेवड़ा, भेली, डुंडा? अब आप जुटाए के रखे हुआ तो बोला, हम लेके जाई, और का? अरे, बस। जब हम देबा न करबा, तो हम कहाँ से जुटाई? हाँ? तेकर मतलब कुल हमही कह के लेके जाए के रही? और का? जौन बा घर में चाउर और चूरा, इहे बा न, आलू बा। आजकल उखा नाहीं बोआत बा, कल करहा गड़े है, ये अब बैला नाहीं बान त कल करहा का होई? चला ठीक हउआ, पहले बड़की जने के हन लेके जाई, छोटकी जने के हन? नाहीं, पहले बड़किया जने से निकला, वैसा देता, वैसा छोटकी जने से पहले बड़की बहन के यहाँ जाई। हाँ। फोन कइ दी कि आवत हिला। आज हम जात हिला, जब ऐसन बात कहि दे साढ़ू सढ़ुआइनी के ना, हम आज बहन के खिचड़ी लेके जात है। ठीक हो, आज जा चाहे काल जा, पहुँचावे के हइया। मनमानी घूमत पता नहीं, लफंगा नहीं करे बाहर सब जने। ठीक है, हम जाई तब। ज्ञान बुद्धि आई। जा भैया, पहुँचाई आवा। ठीक है, हम जात हिला तब। ठीक है, जात है, लेकिन ससुर के नाती उधर बहुत गड़बड़ उ एरिया है। हाँ। संभार के जाए, कौनो लुहेड़न के संगे मत लिया जाए। अच्छा, ठीक है। हाँ, और उ एरिया बहुत खराब है, तनी बचाए के जाए संभर के। चोर चाई बहुत हन उधर। अच्छा। हाँ, छिनैती बहुत होला। अच्छा, अच्छा। तनी संभार के जाए, होशियारी से रहे। हाँ। हाँ, हमार बात ध्यान से रखे। ठीक है। कौनो उधर गाँव गाँव में जाए, कौनो लड़की छेड़खानी मेड़खानी मत करे। नहीं, कान पकड़ती, ऐसन काम ना करीत हम। हाँ, ये कुल इज्जत मर्याद बचाए के रहबा, तो हमरो इज्जत बचल रही। ठीक है, तब जात हई। जा, ठीक हो। ठीक है। हाँ, संभार के जाया। ठीक है, अब हवा हा। ना होई तो भर लेहा दू चार पंप। हाँ, तो साइकिलिया देख ले, हवा आओ कि ना आओ, ना होई तो दू चार पंप कम होई तो दू चार पंप भर ले। अब भर के पहुँच जाब वहाँ तक ले हवा भर के ना। हाँ, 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 चल जइबे, आराम से जइहे। तई ठंडी है, बचाए के आराम से जाए, गाड़ी मोटर बचाए के जाए। ठीक है, ठीक है, हाँ, चलो। संभर के। ठीक। हवा तो बराबर ना हो कि हवा बराबर रहे। कब्बो हमरे घरे वाले साइकिल में हवा बराबर ना रख सकते। सोचलन जे जाई, उहे हवा भरी। 50 किलो क बोझा ऊपर से लादा। दद्दा, दद्दा, कहाँ जात है? जात रही खिचड़ी लेके। नहीं, हमहू चलब। नहीं, तू घरे रहा, हम जाते ना। हमहू चलब। ठंडी बहुत ह, कानी में हवा घुसत हउए, तू यही ठान रहा। बाद में वहाँ से आई, जब गर्मी आई ना, तब तोके लियाई चलब फुआ घरे ना। अच्छा। हाँ, तू यही घरे रहा। सरवा रे, बहुत वजन हो गल है। पहले बांध लेई, तब चली। सही से रहा हो। जय हो नरई वीर बाबा, अच्छा सफर पार करा। मफलर तो भुलाई के घरे, अब का जाई दोबारा, चला सीधा चल। बड़ी ठंडी बा सरवा। अरे यार, आइ त गए। बाऊ करन मेन रोड से यह रास्ता जाई, यह जाई, कवन जाई? बड़ा सुनसान रास्ता लौकात है। चली घुमाई साइकिल, देखी का है। अरे यार, इतना दूर आइ गए, कुछ लौकात ना है, कोनो लौकातो ना, केहू से पूछी कि। ए बच्ची, हाँ। ये गाँव का का नाम है? खड़ा रहा है, आवाज। ठीक, अच्छा। चला, जब लइका का तो खड़ा रहा, आवत है तो हो सका कतो इमरजेंसी में जात होए। भाई फिर आई तो पूछब कि गाँव का नाम का हो। तब तक पेशाब विसाब कैली, काफी समय से ही है। अरे बाप रे, गाँव का नाम है, दरवाजा भुलाई गया भाई। अरे यार सरदार, कौनो ना आवत है हो। लगत है ई रोड से कौनो अइबे ना करिहैं। तू सरदार है कि आप? तू है। तब सबर का फल मीठा होला, बैठल रहो। हाँ, चला बैठल ही। कौनो अइबे करिहैं। देखा, हम यही रोडे पे रहत रहत सरदार बन गइली। तो ऊ सब रहत, तो ऊ सबके सरदार बन गइली। अबे हमके बनाया है सरदार। सरदार हमें की। सरदार हमें की। सबके बनाई बेकार। सब अलग अलग डिप्टी करी। उहाँ तब रही, उहाँ रही। चला, बैठल रहा। देख। कट्टा गिरा था साला। सरदार, हमें भूख लग गई। रुकल ला मर्दे, खिचड़ी लेके कौनो जइहैं, रुकल ला। हाँ। अब ये यहाँ हमहू लग गल, सरदार। हमहू तो लगल हो, यार, का करी? अब तो कौनो खिचड़ी लेके जइहैं। हाँ, यहाँ नहीं, इधर जइहैं। आवत हुआ घरवा है ना, वही घरवा के लगवा जइहैं। वही घरवा के लगवा जइहैं। तो पकड़ के छोड़ लेवे। हाँ, कट्टा उट्टा दिखाई छी। हाँ, रुको एक मिनट। ए भाई, ये गाँव का का नाम है यार? खड़ा रहा आवत। खड़ा रहा आवती। यार, एक ठे लइका और आल है, वहू से पूछे है, तो वो कहे से खड़ा रहा आवत है। कितना देर खड़ा रही भाई? भैया, गउँवा के नमवा खड़ा रहा आवत है। ये गाँव का नाम खड़ा रहा आवती? हाँ। अरे भाई, बड़ा खराब तोहरे गाँव का नाम बा भाई। ऐसन नाम बा कि यार, खड़ा खड़ा आदमी के 24 घंटा बीत जाई। जा तब, कहाँ जात रहे भाई, हमहू चली तब। चली भैया। बारे गाँव चली, आगे का रास्ता भाई सफर करी। सरदार, एक आदमी आवत रहल, हमसे पूछत रहल। आवत है यही रास्ते से। बक, बक का, सरदार हमने के लाई गयल। अरे हाँ, चुप, चुप। तोर कमीशन है ना, तोके मिल जाई। तू बाकी चुपचाप रहे। बैठ। शांति रे भाई। चुपचाप बैठे। अरे बाप रे, कौन रास्ता पे आई गेल हई? जैसे पूछा यार। ए, साइकिल रोक। रुक, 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 रुक। ए, चेक कर का ले ले हैं। अरे यार, खिचड़ी है। हाँ, खिचड़ी है। साइकिल तू कर। कर। खड़ा कर रे। खड़ा कर। कर। कहाँ जात है यार? अरे भाई, हम जात रहे अपने बहिन के हन। सरदार, सरदार गड़ू हो। गड़ू। अरे हमार गठरिया काहे ले जाता भाई? उधर इधर लेके आ। गठरी इधर लेके आ रे। अरे भाई, हमन खाली ढूंढा, लाई, चूरा, गोभी, मुरई, ये सब है भाई। जौनपुर के बहुत प्रसिद्ध मुरैया ना, वह है। माल पानी कुछ ले ले, यहाँ टैक्स पड़ेला। चेकिंग करी। माल पानी ना है भाई। चेकिंग करा था। ए, चेकिंग करा थी रे। सरदार, मिल गए। ये मोबाइलिया दे दे भैया, ए, हमरे सड़ुआइनी के फोन आवाला। सड़ुआइनी से? तोरे सड़ुआइनी से हम बतियाई। नहीं भाई, मोबाइलिया दे दे, हमरे सड़ुआइनी के बहुत फोन आवाला। पैसा वैसा? पैसा ना हो। ए भाई, मोबाइलिया हमार दे दे, हमरे सड़ुआइनी के फोन आवाला। नहीं, तोरे सड़ुआइनी से हम बतियाई। सरदार, महूँ साढ़ू नियर बतियाई। महूँ बतियाई। चुप, महूँ बतियाई। चुप। अरे भाई, बतियावे क हो त अब्बा हम तोहन सबके बतिवाए देती, लेकिन मोबाइलिया दे दे भाई। नहीं, टैक्स और कुछ हो? हम कहत ही ला, हमार कुल डुंडा ले ले, कुल भेली ले ले, पूरा बोरिया ले ले। त अपने बहिन के का ले जेबे? ठेंगचा ले जेबे? त तू सब हमार कुल त छोल लेत है, त कहाँ जाए देत है हमके? बोरिया दे, पहले माल पानी लिख ली तब। टैक्स याद लगा। देखा भैया, झूठ ना बोलत ही, घरे से चलल है छुच्छा। स्वेटर खोला। जब हम कुछ स्वेटर खोला। ठंडी में ऐसा काम मत करा, स्वेटर मत खोलवावा। आई तनी सा अपन मोबाइल पकड़ा और स्वेटर खोला था। ठंडा लगा तो भाई। रुका, रुका। पैसा चेक करत ही। पैसा ना भाई, ठंडा लगा तो। मोबाइल छोड़ा, मोबाइल चेक कर रहे। ले ले रे कुछ, अरे कुछ चेक कर। हमें सर 19 बतियावे लगे। और कुछ ले ले रहबा तब मोबाइल तो हार जाई। खिचड़ी पे यार, भेली डुंडा ये सब लेके जात है ला। खिचड़ी पे टैक्स पे होई पैसा कि पैसा ना होई? ए भाई, हम जाए दे भाई। हम खिचड़ी अपने बहिन के लेके जात हई। सबके तो कपड़ा उतरवाए देला, तोके छोड़ा दी ठंडी में। जौने रास्ते से आलो, वही रास्ते निकल ले। लौट के निकल जा। चला ना मार। अरे यार, सुना, हमार मोबाइल ले ले। हाँ। पैसा तो हम ले ले ना आइला। सुना, सुना हमार बात, मोबाइल ले ले। हम खिचड़िया अपने बहिन के लेके जाए तो भाई, हमार बाऊ बहुत मरिहैं। सुना, हमार बाऊ कहे रहन कि रस्ते में संभार के जाए। एरिया बहुत खराब हो, तनी बचाए के जाए संभर के। चोर चाई बहुत हन उधर। अच्छा। हाँ, छिनैती बहुत होला। अच्छा, अच्छा। तनी संभार के जाए, होशियारी से रहे। हाँ। हाँ। अब जाना मारा गोड़ी से धुआं फेंक देबा। भाग सार यहाँ से। भाग, भाग, भाग जाना मारा गोड़ी से धुआं फेंक देबा। देख, कहत रहे ना, कुल मिली तोके, देख, सबर का फल मीठा मिलल कि नहीं? हाँ, सरदार। मोबाइलियो मिल गल एक ठे। हाँ, सरदार। सब न्यूज़ बातें होई, एक ठे साइकिलियो मिल गल है, खाओ भी ना मिल गल। सरदार, साइकिलिया बेचन जाए। बे मर्द, चलावन चलावन जाए। अच्छा, पकड़ ले, सरदार, चलाई साइकिल। 4 महीना में तुमने कितना मिल जाई ना? खात खात हग देबे ही। हाँ, सरदार, हमें भूखिया लगल है कब्बा से। को तारे हगा लगबे। अरे, अब चल अपने अड्डा पे, आज का काम हो जाए। हाँ सरदार, रजाई में बैठ के बकायदे खा जाए। हाँ, ला दे। हाँ, चल। भैया लोगन, खिचड़ी के ढेर सारी शुभकामनाएं। अगर वीडियो अच्छा लगल हो तो वीडियो को लाइक करा और चैनल के सब्सक्राइब करना और अपना घंटा जरूर दबा देना दोस्तों। जय हिंद, जय भारत, वंदे।